भगत? और का? और नहीं तो जमीन यहाँ बतावा, हियाँ से वहाँ हुआँ तक बा, ओके बेचारे के जमीन। को भगत पहले हेमू सुना, हाँ। उनका हियाँ जमीने ना बा। तो? वो दलाल हैं, समझे कि ना? ई जमीन हमार है। सबसे पहली बात तो ई जमीन के जौन बात तू करता, तोहार जमीन यहाँ जवन तू मार, हैं? जमीन दूसरे काले बैनामा तू करबो, हैं? 1 लाख हमका 50,000 इनका। 50,000 हमका बोल। चला, बोला। ना बोला बे, भाग दबा। कहो बहिनी, घर बनवावे चलती है का? हाँ, बनवावत ही तो। चला ठीक है, बनवाऊ ना, तनिक छोड़ दू, कोलियो में बोझ ओझ लेके आवे जाए भरे का। तू छोड़े बाटू जो हम छोड़ दे? हाँ बहिनी, मतलब इतना इतना दुइ हाथ केतना छोड़ा बाटे। होमन तो जनात मा बा छोड़ा, एकदम दिवाली में दतक बनाए बाटू। दिवाली में ना दतिया बहिनी, तोहार कच्चुई देवलिया गिरी रही ना, मटिया भसक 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 इतनी मोटाई गई रही देवलिया, और कितनी इतनी तो पातर तोहार देवलिया रही से। हम ना पाए जो खाए, सब एकदम तू अपने सोझे बनाए बाटू, जितनी कोलिया छूट बा तू हमरे अटे, हम वो एकदम जुटाई बनाओ, फिर वो कहती हम का आवे जाए ना आवे, कहता भी ना हम छोड़ी। अरे बहिनी, काहे के ना आवे जाए, का बतावा, घर बनवाऊ, का प्लास्टर उस्तर करवाऊ, को सीढ़ी उढ़ी कहाँ से लगाऊ, तू बतावा? हम पीछे तरफ प्लास्टर है ना कराऊ ना। अरे तू ना करउबू, हम तो करउबे। हाँ तो अपन कराऊ, जैसे तू छोड़ के बनाए हो, तू का छोड़ के बनाए बाटू होमन? हम परदेस में रह के हमका पता ना चले का? एक बात बताई, ज्यादा टप्पा टप्पा ना करा, ठीक है कि ना? तोका जानता ही जे भरत बाटे, ठीक है कि ना? तोसी ओसी ना, मतलब चाहे हमका केहू भरत होए चाहे ना भरत होए, हमरे पास इतना दिमाग बा, हम अपन सोच समझ सके, ठीक बा? हम कहत ही कोलिया छोड़ के बनाऊ ना, ठीक होए ना, हम बताए देत ही। ये तो एक दाईं बतावे चली आई, दोबारा बतावे आउब ना हम, समझू कि ना? हुए चार चक्का ना जाए, ठीक बा? हम कहती चार चक्का ना जाए, दू चक्का जाए भर जगह हो चाहे कि ना? बोझ ओझ लेके आओ जाके खेते बारी कौनी कहीं आउब जा, बतावा। घूम के जोन खड़ंजा बना बा, ओखी चली जाओ। जरूरी ना बा हमरे पिछुआरे के जा, ठीक बा? हम छोड़ ओड़ के ना बनाउब, अपने छोड़ के बनाए ना बाटे, हम का बाटे छोड़ के बनवावा है। हम कहत ही पुरानी कोलिया आटे, ठीक है कि ना? हम छोड़े, तनिक तू छोड़ देबू, आवे जा भर एक जगहिया रहे। जब तू बनवावे लागू हमसे पूछू, एक पदा कोलिया छोड़े, ये देख ले छोड़े, बताऊ हमका। अरे तो तू परदेस में आ, हम जाई हुआँ पूछे, हम घर बनवावे चलती, चला कोलिया ना पाया वा। हाँ तो हम ना छोड़ब जा, ठीक बा, हमसे बहस ना करा। जिन छोड़ा, तोका हम बताऊ। तू बताऊ बा, हम यो जान लूहू। आए बाटेन हिया नेताही झारे के कोलिया छोड़ दहू। आवा भौजी। अरे भौजी, घरवा के आज यहाँ तो बहुत उल्टा सीधा कर दिया। हाँ, अरे इनका बाटेन घर बनवावत बाटू, कोलिया छोड़ दू। अब बतावा, हमरे आजा बाबा जोन हमका बताए गा बाटेन, उहे तो करब हम। कहेन बाटेन कि वो अपन दीवाल अपने घर बना ले बाटेन, कोलिया को छोड़े के ना बा, एकदम बनाऊ जुटाई के। अरे तो बने लेहन यहाँ का जानती है बने ना यहाँ, वो एको ना छोड़े हैं, तू जिन छोड़। हाँ, मऊ ना छोड़ब। तो बनवे देंगे कि नहीं? अब बनावे सुखते तो नवे देंगे, अब हमरे पास बनाई ना बाटेन, का करी हम? हम एक दिमाग दी। बतावा। हम तो कहत ही 10-20 हजार रुपया दे दे हमका, ले जाई थनवा में दे दी। और थनवा ले आए के खड़े होके बनवा दिए तो आए। सही में? और का? फिर ना लड़िया पिटे पिटे जोन लड़त रही तो सी। चला ठीक बा, तोका हम 10,000 रुपया देते, 10,000 हमरे लगे बा, काहे से 10,000 अब मंगावे पड़े उनसे। हाँ। देखत बाटा ईटा उटा गिरवा लेन, पैसा ना बाटा है वही। हाँ तो मंगाई ले, 10,000 भाई हमका दे दे, और ले जाई दे दी साहब का। चलो ठीक बा, चलो दी पैसा। हाँ, गए रहे तोहरा रंगीला भौजी के लगे, उनका हम कहे घर बनवे जाती है, तनिक कोलिवा छोड़ के बनाओ, मार हरहराए लागी। हाँ, कहत हियाँ ना छोड़ब, तू अपने पूरा बनाए ले, और कि हमका आवे जाए के ना बा, अपन जैसे मर्जी का प्लास्टर कराऊ तू। हाँ, नहीं तोरे भौजी बहुत सीधी हैं, तू जानता है कि। चला ठीक है, अब बाद में बात करब। का हो भौजी, सुने तो उनका झगड़ा हो गया चटकीला के। झगड़ा होएंगे भैया, वैसे वो हइये बाटे। अब बतावा, तू घर बनावत यह, हाथ भी तो छोड़ देबू तो कुछ होई जाए का, आय? ओकी रास्ता रही पुरान, आवे जाए बिना खेते से आउब जब बोझ लेके खड़िंजा घूमत जावे हम। हाँ, पहलवा रास्ता रही, अरे इतनी चौड़ी गली रही पहले। उतनी चौड़ी गली रही है, अब दुई हाथ हम छोड़े, दुई हाथ वो छोड़ दे, तो रास्ता रह ना जाए, ओकी आवे जाए लायक का। बात तो सही कहा क्या है, लेकिन छोड़े ना, हम जानते हैं। बहुत बेकार मेहरारू बाई, इतना दिन शहर में रहत रही, अब आया है, अब यहाँ पे जान ला जनमावत यहाँ, यहाँ पे सहूर। तो का करबू, भैया के बुलाओ। बतावत आई तोहरे भैया से, वो तो कहता हमार भौजी इतना सीधी रही, इस तरह बोली ना सकती। बुलाए ले ना, बनाई ले, फिर आओ जाए तो का वो पिछवाड़े दिक्कत होई थी। अरे उनका कहो तो हमेशा परदेस में पड़ा रही है, गत तो हमरे होए। हम तो कहते एक बात कही। का भैया? हाँ, तय 10-20 हजार रुपया खर्चा करे तू थनवा में। एक एप्लीकेशन डाल दे, उनके घरो न बन पाए, ऊपर से स्टे अलग से लाग जी। बतिया सही कहत हा भैया, तो रुपया थइया, बस हमरे पास मनइये ना आया। हाँ। ए भौजी, हम केथा बिना है, हम कौन दिन कामे आउब? पैसा तोहका दे दी, कमो कराई देबा थनवा में। और का? बस ठीक है भाई, लगता हम तत्काल तुरंत तोहका पैसा देत ही। हाँ, लेके आओ, हमार जान पहचान बहुत किया थी। लेकिन काम तुरंत होए के चाही, स्टे होइ जाए के चाही, उनका घर बने के ना चाही। अरे पहले केसिया तो एफआईआर लिखवाई, स्टे तो करवा बिना कचहरी चले के पड़े, तुहूँ के चले के पड़े वहाँ पे। अच्छा ठीक है, लावत ही पैसा। हाँ, लाओ पहले कि जाई एप्लीकेशन दे के, ओकरे बाद 10-20 हजार दे रहा ना साहेब, अरे तो इचो काम ना हो दी उनके। ना ला भैया, 20,000 है, केहू कानो कान खबर ना होए के चाही कि हम थाने में पैसा देहे। ना है तू दिक्कत जिन ला भौजी, बिना मतलब परेशान होत गया। हाँ, और काम होइ जाए के चाही जल्दी से जल्दी। अरे 2 घंटा 3 घंटा बाद तो लगे फोन आइ जी। ठीक है। हाँ, जात है मैं। चला ठीक है, जा। देखत हा भैया? हाँ, देखत ही। ये आ जमीन उधर जल्दी पक्की होई जी। अच्छा। ये वाला मान ला आरसीसी होई जी। हाँ। दुइनो वाली रोड है। सही तो है यार। का रेट देता है फिर? ये 2 लाख रुपये बस्ता। महंगा त ना देता है? नहीं यार। थोड़ा बहुत यार डिस्काउंट करा, ले लीन जाए यार। अरे यार, रोड की जमीन पता है ना का कीमत क्या है? हाँ, पता है। हाँ, तो चला, तो 1.5 लाख लाग गई बस भाई, ऐसी कम ना हो पाओ, कैसे 1,60,000 चढ़ा रहने के लिए। चलो ठीक है, उतना खास नहीं है लेकिन जमीनिया। तो रह दे भाई, ले जा। हम खुल्ला खुल्ला बेचत है। हाँ। अगर चढ़ुआ आ गई है ना, हाँ, तो हम और महंग दे देब भाई। जेके बयाना ले रहे, वही के देब, फिर ये हो, मतलब ना। क्लियर बात करे। हाँ, अगर भाई तू बयाना दे देबा 1.5 लाख पर, तो 1.5 लाख रुपये पैसा लागे, जौन दिन लिखा चला। हाँ, तो भाई हम 1.5 लाख बयाना ना देबे। अरे जौन देबे बयानवा यार। हाँ ना ले, 20,000 है। चला ठीक है। ओमन से काट देगा, ठीक है? अरे ओमा कट जी, परेशान न हो यार। हाँ। चला ठीक है। कब तक लिखबा फिर एका? अरे मान चला बे, कल शनिवार है। हाँ। कल तो छुट्टी ना है, कल परसों। हाँ, हाँ। मंडे। चला ठीक है, पीछे रह जी ना, वो यहाँ कौनो का आवत है, उल्टा सीधा काम ना हो चाहिए। अरे यार, तू एकदम बिंदास रहा भाई। चला ठीक है। हाँ, चल तो यहाँ से। चला। लेकिन आजकल जौन आटे ना, जमीन अमीन के भाव बहुत ज्यादा बढ़ गया है। सही कहता है यार, ये आटे देख ले। कौन है ये वाली? हाँ, ये वाला बयाना वयाना दे दे ये सब। कितना बयाना में दे? 20,000 भैया। यार, तू पगलाइ गया का? अरे यार, और ज्यादा मांगत रहे, लेकिन हम देबे नहीं भाई। अब उनके तो ओका दिखा दी जमीनिया, अगर सही हो तो और देई, नहीं फिर का होत, वापस करा लेब ना बयानवा। अरे यार, यह बयानवा जौन आटे ही, मतलब यही जमीनिया के बयाना हम दीन ही 50,000 रुपया। अब कहाँ से तू दे दे यार 20,000 बयाना यार? अरे यार, हम देहे हैं अबे कुछ देर पहले। अरे तो काहे के द्या भाई, जांच पड़ताल करे के चाही ना, तब दे के चाही बयाना से ना, ऐसे कैसे दे द्या? पूरा जमीन हियां से वाह, उतना जितना पिल्लर दिखाता है, ये सब हमहिन खरीदे है, समझता है कि ना? अब बीच में बजाता टीटा ना कराए अब। टीटा तू करे होता है यार बीच में आई के, अब कान के में तू बयाना दे दे यार। हम कहा था यार, तोका पहले पता करे के चाही, कौनो जमीन खरीदे जाता तो ओका पता करा ना कि ओका केहू खरीदे तो ना ना, कैसे ना ना। पता करे, समझा? हाँ। हमका जे दीस का होगा थी, वो कहे से कि एमे कोनो विवादे नहीं है। अरे तो यार, जे कहे न विवाद ना ना, जाओ नहीं से मिला, समझता है कि ना? कौन सी जमीन लेबा यार, विवाद? चुप रहा यार, जमीन के मैटर अच्छा है, तू कहा यार? कौन जमीन है यार? अरे यार, ये यार। ये? हाँ, बैनामा दे दिन बचाओ, 50,000 रुपया हम। 20,000 हम दे जाई यार। 20,000 दे दिन का आदमी कहाँ से यार, हमरे जहाँ में का खरीद ली नहीं तबो। कौन खरीद ले बयाना, तू दे बयाना, हम दे। पहले एमो सुना। का अरे यार भैया, सोमवार के लिखावे जात है ये का। सोमवार का हम ऐसे कैसे लिखाई लेबा यार? सोमवार का हम लिखाओ। के बेचे है जमीनिया, जानते हैं उनका? हाँ, अरे यार, जानी थे यार, भगत बेचे यहाँ। भगत? और का? और नहीं तो जमीन यहाँ बताओ, हियाँ से वहाँ हुआँ तक बा, ओके बेचारे की जमीन। को भगत पहले हेमो सुना, हाँ। उनका हियाँ जमीने ना बा। तो? वो दलाल हैं, समझे कि ना? ई जमीन हमार अटे। कहाँ जाता? और का यार, ऐसे कैसे बेच देंगे? तो वो सोमवार के लिखे कहे हैं? हाँ। मिलबे न करी है वो। या तो भाग गई है, देखे। कहो भैया, ये सारा कैसे यार करी है वो? अरे, बेच के 3-4 लाख रुपया कमा रहा था। ले, बहुत सही है। लुटवा, तू लुटवा ले। अरे तू आप ही देखा यार। अरे हमार 20,000 गया था, 50 गया। मूड खराब कर दियो यार। उहे हम सोचे यार, जमीन हमार यार, लड़ा तू सब है। तो देखा भैया, हम 50,000 बयाना देने, जमीनिया हमका लिख दे। हम काहे लिख दे, हम बेचबे ना करबे, भैया, पूरे का कागज पत्र हमरे लगे है। तोका हम 50 और देते, 70 हो जाए, हमका दे दे। हमका एको न चाहिए। जेका पैसा बयाना दीना जाओ, नहीं सापे मिला। हो भगत, मतलब चूना लगाए दे। हमरे कत्था लगाए हैं। आज बात ही न लग गया है। उनका ससुर के नाती का बताई हम साला यार, ई तो जान ले। जानत ना रहेगा उनका तू? यार भैया, हम ना जानत रहे, उ दलाल है, जानता है कि नहीं? अरे ऐसे का, इहे काम है करत हो, दूसरे की जमीन ऐसे ना पाँच पाँच छह छह जने से बेच के। पाँच पाँच छह छह जने से? और का? कहू जितने के जमीन रहा तो उससे ज्यादा तू बयाना में कमाई लेत हुए। कमाई लेत हैं। कहो, लेकिन हाँ। हमका बहुत बतावत रहा दिमाग की गावत ही पता कर ले के, तू पता कर रहा है, तू तो पगल निकले। अरे तो यार, हम ही थोड़ी ना जानत रहे, दूसर केउ लिखाए बा, हम तो जानत रहे वही जमीनिया। अरे तो पहले देखो कागज देखे के चाहिए, नक्शा सब देख ले के चाहिए, तब जमीन लिखावे के चाहिए, ऐसे लिखाए लेत है। चल, अब तो साला चूना तो लगाई दे बा। ओ भगत, ओ भगत। घर आई है या ना? अरे यार, पूछा गवा ओसे तो बताइस तो कि भैया ऐसे चला जाओ, उहे घर आया, लेकिन पता नहीं कहाँ। कहो। क्या हो? बोले तो हमका लगा तो नहीं है। अरे भैया, हम आई जौन जमीनिया भैया बेचे रहा। आवा, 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 आवा। अरे यार भैया, तो बस सोमवार के कह रहे, आज भी कहे चला है? हाँ, तो तोहका सबे का दुइनो जने के तू जमीन लिखबे, तू ही ऐसी के तैसी, हैं? पहले बैनामा निकाल। पैसा निकाल पहले, पैसा। पैसा निकाल, सब बयाना मतलब। पैसा ना है सब। का होई जब पैसा ना है, सब पैसा ना है? साले दलाली करे बैठा बाटे तू। नाही यार, दलाली ना करता ही। 20,000 मानी। अरे आधी तोहका दीत, आधी इनका दीत। पूरा तो ये आधी देबे, आधी देबे। अरे यार, पहले सुन दे यार। मार तो मार, पिछवाड़ा लाल कइ दे। दलाली भुलाइ के बताइ देत है। दलाली ना करते यार। हमसे पूछत पूछत आए तोहरे घरे। आधी जमीन तोहका दे दी, आधी इनका दे दी, बयाना तुझे ले नहीं तो। बात का हमने पूरा दिखाया, आधी आधी देता है। अरे जब अच्छा लेते नाप के का हुआ तो पूरा दिखा दे, पूरा जान तो जिलो भले ले लेता। और सबसे पहली बात तो ई जमीन के जौन बात तू करता, तोहार जमीन यहाँ जवन तू मार बे, जमीन दूसरे काले बैनामा तू करबू, हैं? बैनामा तू करबू? तोहार जमीनिया, तोहरे नाम है उ जमीनिया, हैं? साले नहीं के, पैसा निकाल, नहीं तो फिर जान ले ठीक होई ना, पैसा निकाल। पैसा ले। पैसा निकाल। निकाला था कि नहीं? पैसा तो मिल जाए बाद में। असल में ना, हाँ। सढ़ुआइनिया लेके रहन आईफोन, हाँ। ओका भेज दिन। अच्छा, सढ़ुआइनी के भेज दे। हाँ। 1 लाख रुपया, 50 का एक लेब, एका जान ले, हाँ, कल का कल हमका मिले के चाही। 20 के 50 हम लेब। हाँ, अब अगर घर छोड़ के भाग गया, तो एका जान ले, हाँ, गुरु। अरे यार, घर छोड़ के ना भागब कोनो, ड्राइव का के जानता है? अरे, अरे। तोरे अंदर, हैं? करब्या दलाली। परेशान ना, तोका ऐसी अच्छी जमीन दिवाई दे। चला ठीक है, हमका जमीन ना चाहिए, हमका पैसा चाहिए बस। प्लाटिंग चाहिए, प्लाटिंग दिवाई दे तोका प्रतापगढ़ में। कुछ ना चाहिए, पैसा चाहिए बस। यार का बताई, एक का हम भाई लागब गिराए के मारे हो, ये मनाई तू। चला ठीक है। फोन लगाई पुलिस के, फोन लगाई। पुलिस, पुलिस, नहीं, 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 हम तोका पैसा लौटा दे एक हफ्ता के अंदर। ठीक है। चलो ठीक है, हमरे वीडियो रिकॉर्डिंग बतावा कि हाँ, जौन आटे कि इनके से पैसा बयाना ली रहे, पैसा लौटाओ नहीं सारे, तो आप भरोसा ना, ना बोला। भैया, इनके 50,000 लेने बयाना, इनके 50,000 लौटा दे, इनके 20,000 लेने, 20,000। फिर से। फिर से बोल। 1 लाख हमका, 50,000 इनका। 50,000 हमका, बोल। चला, बोला। ना बोला, 1 लाख दबा।